का रे साले, जब तैं ओकरे घरे गा रहे, तो बोल नाहीं पाया साले कि बाबू पैसवा कब देबे? यार, तू समोसा के दुकान खोल लेहा और हियाँ बैठ के अंडा देत बाटा। का भा बतावा? भवा कुछ ना। कि तोहके दिलवा में ऐसे अड़सा लेहनी हम, कि हमसे किडनी आ गुर्दा नाराज हो गइल। जाने लागेलू परियन के नानी नियन, सुनल बचपन के कवनौ कहानी नियन। तोहके दिलवा में ऐसे अड़सा लेहनी हम, हमसे किडनी आ गुर्दा नाराज हो गइल। वाह, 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 क्या गजब हवा चलत भाई। ठंडा ठंडा हवा पाई के एकदम मस्त बा। थोड़ा बुनियाई देहन, गजब बुनियान भाई भगवान। का बाबू? का हो? तोहका हम घरे हेरे ते तू हियाँ कैसे चला आया? गोड़े गोड़े आए यार। बाबू, केथा बरे चला आया हियाँ? गांड मरावे आए हैं। बाबू यार, पूछत है, मतलब कौनो काम रहन कि वैसे आया है? माने घरा एकदम पकसत रहा, वह उठाए खटोला, हम कहे चली बगिया में हवा पानी ले ले, यही बरे आए हैं। सही कहा बाबू। रुक, रुक, साले यार, अब वहाँ चूटी चढ़ब काटे ने, इतना बड़ा पिछोरा फूले फिर। बाबू, जौन चिनिया रखे रहे ना, वही पोलारि गए रहे हम खटियो पे, लागत तबे चढ़ी रही। का साले, खात नहीं? खाए ना बाबू। खाबो जिन का, ना गणिया में इतना बड़ा बड़ा ना किरौना परे। छोड़ा बाबू। वैसे बाबू। बोला। यार, एक ही तोका हम, मतलब, तोका बात बताई कि तोका सलाह देई? सलाह दे तो अच्छी बात है। सही में? हाँ, सलाह ही दा पहले। यही कहत ही बाबू, या उमर में तोहका एक दू ठे लड़किया मिल जाए और तू उनकरे साथे खेलत कूदत, पढ़ावत लिखावत एकदम मस्त रहा। हाँ बेटवा, तोहरे बाती में दम बा हो। बाबू, बाती के तू बातै छोड़ दे, हमरे पूरी शरीरिया में दम बाटै। माने बेटवा, आगे बोला हो। बाबू, हमार कहे के मतलब, खाली बैठा है, अच्छा नाई लागत बा। हमरे गणिया पे लगता बोझा जिम्मेदारी के, कम से कम दुई पैसा कमात रही, कुछ अच्छा लगतै। हाँ बेटवा, बात तो ठीक कहत है, कमाए धमाए लगबा, घर दुआर चले लागी। उहे तो कहत ही बाबू ने, जब जिम्मेदारी रहे, कुछ करब। कुछ करबा, लेकिन घुमाए फिराए के तू मेन मुद्दा बात बताओ, का कहै चाहत है? बाबू, हम यही कहै चाहत ही, हमार शादी कराई दे और तब अच्छे से कमाई धमाई लागब। अबे साले। अच्छा, माने इतना देर सोहरावत है, यही करे बरे शादी बिना? हाँ बाबू। दुई पैसा कमाता ना साले, घर दुआर कैसे चले? का बाबू, तू वही बात करत है? देखत ही आपन मड़ई छाए बाटा 6 साल से, थून मड़ई एक्के दरे पड़ा बाटे, डोलतई नाई बाटे, और तू कहत है घर दुआर चले। तो हाँ सारे, ई बुद्धि में तोहरे शादी कराई देई मेहररुआ ने, तोहरे सारे छोड़ के पड़ोसी चली जाए, समझे? बैगन। अरे उ घर दुआर कैसे चले बे? तुहिन तो कहत है बाबू, ऐसा काम करा कि घर दुआर चले। अरे ससुर के नाती, माने दुई पैसा कमाबा, बढ़िया खाबा पीबा, घरा चले, तोहार सम्हरा रहे। उहे तो बाबू बतिया हम समझावत हई न, सदिये कइ दे, देखा कमाई चालू कइ देबे हम। काल जइना तू आज शादी करा, परहवे से हम लेबराना खटई चालू। माने अबे जंगरवा धरे आ, का करबा? अब बाबू जब कौनो जिम्मेदारी नाई बे, मान ला अगर चला गए लेबराना करे, 400 रुपये पाइ जा, का करब पैसवा? शाबाश बेटा। का ना करबा? माने साले अबे से कुछ करबा, पैसवा रहे तबे सदिया होए। ढेर पैसा लागा शादी ब्याहे में। हाँ तो बाबू का करी, एकर मतलब हम लड़ुए मर जाई? अरे साले, तोका रड़ुआ नाहीं कहत ही। बैगन। अबे वहाँ दिने जात रहे बैंके में पेंशन निकलवावे, तब तो सरवा पेलू पंडा के बेटौना मिल गवा। कहा, काका वो बैठे, चली छोड़ दे। तो यार हम बैठत नाहीं रहे, ओकरे के हम केरियल रहा नाहीं, सरवा पैन डंडो बैठा समय। तो यार बैठ गए भाई, वहाँ तक लियाई गए। तो सरवा यार पैसवा निकले के बाद कहे, काका 500 उधार दे। हमके काहे? कहा, काका दे दे, 2 दिन बाद देबै। तवन सरवा 2 दिन के चक्कर में आज 2 हफ्ता होइ गया। फोनवा स्विच ऑफ, सारे को उठौता ही नाहीं ने। का बात करा? हाँ यार बेटवा, फोनवा ही नाहीं लागत, जब लगउबा तब स्विच ऑफ। बतावा साला 500 रुपये लेके बैठा बा। बाबू, एक काम करा। बोला। तू ही रहा, हम 5 मिनट में आवत हई। जा आवा निपट के। का यार भैया? का भा? यार, तू समोसा के दुकान खोल ले है और हियाँ बैठ के अंडा देत बाटे। का भा, बतावा? भवा कुछ ना, कहते तोहार मोबाइलिया कहाँ बाटे? स्विच ऑफ करके रखे है तो। यार भाई, मोबाइल लेहे बाटा, स्विच ऑफ करके रखे भी दे। अरे यार, एकदम परेशान हो जाए थे यार, बहुत फोन आवत है। यार भाई, मोबाइल आए, फोन आए, और कुछ आए? अरे यार, मनई के आवे मान ला चल जाए, लेकिन यार कंपनी के बहुत फोन आवत है यार। जब देखा तब कहे रिचार्ज करा ले, रिचार्ज कराई ले। लेकिन यार, तबो मोबाइल खोल के रखे चाहे, कब केका जरूरत पड़ जाई का? चला ठीक है, हम जात ही तब खोल के आवे। कहाँ भाई? घरे। यार, घरे मोबाइल रखे है? हाँ। जा जल्दी खोला ओका। हमार दुकनिया लखत रहा, हम आवत ही खोल का। जा, जा। ए भाड़ में जाए, इनकर दुकान ना लखब। हम चली अपने बाबू के बताई, स्विच ऑफ खोलवाए दिहे बाटी। बाबू। का बबे? उठा। कहाँ गा रहा बेटवा? कहा थे बाबू, आ मोबाइलिया निकाल के लगावा, देखा फोन लागे। गवा कहाँ रहा? बाबू गवा रहे ओकरे लगा, उहे मोबाइलिया स्विच ऑफ खोलवावे। का रे साले, जब ते ओकरे घरे गा रहे, तो बोल नाहीं पाया साले कि बाबू के पैसवा कब देबे? अब तू यार बाबू बड़ा खराब आदमी है, पैसा तू ले दे बाटा, हम काहे बोली? हम तोहार स्विच ऑफ खोलवा दे, तू अपने हिसाब से बतलाया अपन। इतना दूर ये गांड मराई गा रहा है। जिन कहो ता साले। इनकर हम स्विच ऑफ खोलवाए दे, नाहीं खोलत रहन, हम कि आपन अब बतलाए ले ही कौन हिसाब से। बहुत तोहरे ज्ञान बा बेटवा, जान के। साले वहाँ तक गए हैं, नाहीं बोल दे चाहे पैसा दे दे, गए हैं स्विच ऑफ खोलवावे। चला तो मार घरे। चला। हटोलवा पकड़ा। हम ना, अपन लइके आवा। चल सार, चल लइके आवत है।